कहे के नाई चाही भैया बहिनी लोग, जब से हमरे खेतहरी मटर फरा है, तब से ही सब खूब लौछियाथिन हमार मटर तूरई खरती। लेकिन हम ना, देखो एक पेड़वा बैठ के रखाइत है, केहू के जो पकड़ि पायन ना, तो ऊ मेर कूटब तेका पकड़ि के, ऊ मेर कूटब कि तेही का जनिहै। तीन दिन रखायन, तीन जने के पकड़न, आज चौथा दिन हुए बैठी है पेड़े चढ़ी के। देखित है आज केकर नंबर है। आय, ऊ हमरे खेतवा में के हुए तसला लिहे देखात है। तनी और उठ के देखी तो। हो, अच्छा, ललका दखिनहा हुआ, देखिए हमरे खेतवा में जात ही। ओए रे ललका जिज्जी, अरे बाप रे बाप, ई तो बहुत मटर फरा है। अरे ललका जिज्जी, आज तो तसला भरि के तूरब। अरे, अरे दखिनहा, मजे बोलो, मजे। अरे जिज्जी, का करी, हमसे रहा नाई जात है। बैठो तूरे, तब तुहैं बताई। बैठो तूरे, तब वही लगे बताई। आज तोहरे दोनों जनी पकड़ के भकस दीत है, बस सोझाई जात हो। हाय रे मोरी मैया, ये दोनों जनी हमसे ही गाढ़ी दोस्ती किहे ही। अहो, हमही से दोस्ती कई के हमरे सामान तरई तर, तरई तर ये सब चुनती हैं। अरे दखिनहा, तनी जल्दी जल्दी तोरो, जल्दी जल्दी तोरो, इसे चलो चार ठो मुरई उखाड़ ली, निकल चला जाए। अरे मोरी माई, ई लीला देखाओ, इनके दोनों जनी हमार मटरवा चोरावे आई। हाय रे दादा, हाय रे मोरे बप्पा, ई ले हाल देखाओ। लाओ निहुरे निहुरे जाई खेतवा में देखी तो। अरे जिज्जी, एक तसला तूर लिया गा है, ना हुआ तो निकर चलो जिज्जी, नहीं कहूँ पकड़ आवा जाई ना, तो बड़की जिज्जी पकड़ के खुमुच देहैं दुई दाई हमरे पाँव का। लुया, लुया! अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी आई गई, आई गई लागत है रे दादा, हम तो पकड़ आवा जाई। हुर्र! लुया, लुया रे खेतवा में केहू हो? अरे दखिनहा से लुकान रहो, लुकान रहो दखिनहा से। ललका, दखिनहा, ए दखिनहा। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। अरे पपई, तोहरे पाए इतना इतना मटर हमरे में कर तूरे हयू। रुकी जाओ, रुकी जाओ, हम तो का पकड़ पकड़ पटक देई तब मरी मरी जात हूँ। अरे बड़की जिज्जी, हाथ जोड़ी थे बड़की जिज्जी, गलती होई गए। अब ऐसन गलती नाई होई हमारी जिज्जी, बड़ा बड़ा छीमी देखेन ललचाई गयन। नाई, नाई, करो गलती करो, गलती करो दादा, मारी पूरा खेतवा फूंक के धई दिहुई। आज हम चार दिन से तड़ित है और चौथे दिन हुआ तोरे पाँव पकड़े न जानियो, हम वही पेड़ चढ़ के बैठी रहन। अरे हमारी जिज्जी, हम नाई जानी पाएन, तू पेड़वा चढ़ी के बैठी है हमारी जिज्जी। अरे हमारी जिज्जी, ना कुछ बोलो, बड़ी बेइज्जती हुई। दादा रे दादा, बाप रे बाप, तोरे सब एतना चोरी है यो। रुको, हम पकड़ के पटक दी तो सबका पखौरा उखौरा टूटी जाए। चलो, चलो, हम वही तरह तो सबका भाई तो मर मुराए खत्म हो जाबो दादा। इतना इतना मटर दिया तो सब चोरी पुतारू, चलो। अरे हमारे जिज्जी, किनारवा हमें फेंक दो हमारे जिज्जी, फेंक दो, कोनो गलतियाँ नाई है हमारे जिज्जी, लेकिन बिचवा में ना फेंक दो। अरे हमारे जिज्जी, गलती होई गई, माफी दे दियो, अब ऐसन गलती नाई करे जिज्जी, कुल मटरवा धरा है, ले लियो। नाही, मटर तो हम नाई लिए, तोहरे सब चोराई हो तो सब लइके जाओ, ओका बनाओ, खाओ, लेकिन तोहरे सबका सजा जरूर मिली, तोहरे सबके किहे का सजा मिली।